एक तो हमरे दू ठी लड़कियां हैं, सारे सुनते ना, घामे सीते से कहूँ से आवा। ए बेटवा, तनिक लोटा पानी ले आओ तो। का भा? अरे भैया, एक लोटा पानी ले आओ, देखा था घामे से महुआ बीन के आए ही। काम का ना काज का, दुश्मन अनाज का, यहीं बैठे बैठे ऑर्डर देता है, जाके अपन उठ के ले ले। इनका सरऊ जब देखा बुढ़ऊ राम का पियासे लगा रहा था। ए बाबू, ला खाना खाए ले। तहिन देखी हमारा ऐसे बेटवा जौन हमका मयात है और केउ हमका मयाते ना घरे वाले। हाँ बाबू, ये रहन ही और बनाए ना पाए सब्जी उब्जी। बाबू, तू खात रहा ना, हम पानी लेके आवत ही। ठीक है बेटवा, कब्बे से पियास लगी बा हमरे। ठीक है बाबू। ई बेटवा हमार कितना समझदार बाटे, हमका लिया खाना वाना सब दई देबा। पता ना बेचारा उ खाएस पिएस कि नाई, जाई देखी तो। इहे इतना रहा खनवा का हमका लागत है। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। सारे न अपना पेलम पेल मचाए, हमका नून पिया रोटी खियावत हैं।